ए भइवा, बड़े मजा आवत है। मोटकी नाई ही, बहुत मजा आवत है, बहुत आनंद आवत है। बुरा ई भय कि हमार सढ़ुआइनियो संघरिया म चली गई। ऊ रही होत हमरे संघरिया तो और मजा आवत। तुम्ही ने मेरी जिंदगी खराब की है, मोटका नहीं है घर में, इसीलिए मैंने शराब पी है। तुम्ही ने मेरी जिंदगी खराब की है। सही कहित है भइवा, मेहरारू जब माइके चली जात ही ना, तब्बे मजा आवत है असली जिंदगी के। अहि रे मोरी मइया, ई का हम देखित है फुलमतिया, ई रहिया म बैठ के का करत हैं? अरे दीदी, हमन के जाए के बाद में तो ई जीजा के तो चाले चलन बदल गए एकदम से। अरे सुनत हो, का करत हो यहाँ बैठ के? कवन हुअस रे, कवन हुअस, कवन हुए? हो लियो बहिनी, अब हमरहुन के नाई चीन्हत है ई। दुई घूंट पी का लिहा है, हमन के भुलाई गा है। अरे बनवरिया दहिजरा के पूत, चश्मवा उतार के देख तब तो समझ में आई कि किए हुए। उतार चश्मा उतार। अरे हमार मोटकी तैं हुअस, हम कही केहू दूसर हुए। अरे सढ़ुआइन, इतना जल्दी काहे लौटि आयु? अपने तो आयु, लेकिन एका तो छोड़ आ होती वहीं। दुनिया के देखे रहेन आवत गाड़ी घोड़ा में बैठ के, लेकिन ई हम आज पहली बार देखित है कि भैंस पे बैठ के आवत ही। बताओ मोटकी हमार। का रे मोटकी, किराया उराया नाई रहा का? कहे होते तो हम पेटीएम कइ दिहे होइत, लेकिन ई भैंसिया बैठ के आवे बिना कवन जरूरी रहा तोका? अरे जीजा, नाई जानत हो, रहिया में साइकिलिया हमन के होइगे पंचर, तो वहीं कुल मारे कुल भैंस चरावत रहे, तो एक ठो लौंडा से हम कहन कि भैंसिया दइ दियो, अगले दिन हम पहुँचाए देब, हमार दीदी बहुत थकी गई ही, और वही बैठ के जावा जाई हमरे, अगले दिन हम तोहरे घरे पहुँचाए देब। तब उ लौंडवा हम्मे दिहे है एक दिन खत्ते भैंसिया आपन। अरे सढ़ुआइन, बहुत नीक करियो, बहुत बढ़िया भय कि तोहरे लोग वापिस चली आहियो। हमें बहुत खुशी भय कि तूहू चली आहियो वापिस। का रे बनवरिया दहिजरा के पूत, हमन के जाए के बाद में तोर मौज बहार आइगा है, मौज बहार आइगा है। ई का करत हो तू बैठ के? दहियन तनको डर वर है कि नाई है? फुलमतिया, हम्मे निचवा उतार तो, उतार तो हम्मे निचवा। खड़ा हो चुपचाप, खड़ा हो, चलो घरे, चलो घरे, तब तुहें हम बताई, चलो। अरे हमार मोटकी, ते बहुत बढ़िया करे कि चली आए वापिस। जानत है खेतवा ओतवा एकदम से झुरात रहा, पानी चलावे बगैर एकदम से झुरात है। तू का करत हो घरा रही के? खाली पिए के जानत हो, तू नाहीं चलाए पावत रहो पनिया। खाली हम ही खाली खाए के दाई हन, तू नाहीं खा लो, तू नाहीं ढकिया लो। फुलमतिया रे, ते जा हई भैंसिया वापिस कया और हमरे चली थे घरे। इनके करमवा हम तनी भर सुधार दी, तब बताई हम इन्हें। तुहू हई बैगवा हमार उठाओ और चलो घर की ओर, तब तुहें हम बताई। हई नौका हमार चदरियो मारे हो, एकदम से खराब कइ दिया हो।